मोरी हलवाई के बिटिया, तुमका या नहीं जानी परत कि पिसान पिसाए के ला गोहूँ अब की साल कम भई, इतनी रोटी काहे बनौतू? झउवन बनाए के धरी देतू कि जौन है बासी तेवासी बचे, फिर लइके जौन है कि जा फेंका जाए। अरे तो बच गई रोटी तो फेंके कहाँ जाइत? अपनी भैंसिवा खवाई दियाबे कि कहूँ फेंके जाइत, घूरे में थोड़े बहावा जाइत है। अरे तो काहे भौजी लोग, काहे ज्यादा बना डरतू रोटी के फेंके का पारा है? अरे बच गई बासी तेवासी तो अपन खाई लियो गरमाए गुरमुई के, लोन तेल लगाए के, मसिया के सूंकी के, काहे नहीं खाई लेतू? जैसे लागत है सब फ्री का आवत है, बहा जात है सब। चंपा बच्ची, तुमसे तो हम कुछ बोलित नहीं, समझो? हम अपनी सासू अम्मा से लड़ित है, तुमसे नहीं बोले, जौन टपर टपर बोले लागी। अगर बासी तेवासी खाए तो चलो ठीक है, खाबे, लेकिन तुमहू का खाए का पड़ी। फिर ये ना कहे कि हमका ताजी सेक के दिया, तुम पंचे बासी खाओ। अगर खाएन का है तो सब कऊ खाओ, पूरे घरे भरी। मंझिलई जिज्जी, बड़कई जिज्जी तो फालतुए डांट खाती हैं। रोटीवा तो संझा का हमहिन बनाएन है, हमहिन बनाएन तो हमहिन। अब बड़कई जिज्जी फालतुए कहिहैं, यहो नहीं कह सकती कि छोटका बनाइनी। अरे बड़कई जिज्जी बचावा चाहती तुमका, नहीं तुमहू का बहिन गरियइहैं बूढ़ा। लेकिन हमरी अब रहाइस नहीं होत है कि बड़कई जिज्जी का हमरी वजह से बूढ़ा सुनावे। आज के बाद ही हम बताए देइत लोले लाल की नानी, आज के बाद यक्का रोटी बच गई तो हम डंडा उठाए लियाब, समझ गई? हाँ, इतना ना देखी तब चोराए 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 रोज बढ़ती बनाई लेतू है और चोराए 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 बहाउतू है रोज भैंसिन के। हमका का पता चलत है? अरे तुमका का पता चली अम्मा, तुम तो हुआँ कहूँ चटकिलिया के दुआरे, कहूँ कंचनिया के दुआरे बैठी रहतू, यहीं पंचे अपन हत्था जगन्नाथा करती है। हम कहे ना कि चंपा बच्ची तुम बोलियो ना, खाए के चलो हम तैयार हन, खाए के यहाँ हम बनाएन तो हम तैयार हन, मगर खाए के तुमहू का परी बराबर ही। चलो ठीक, हम ना फेंके जाबे बासी, खाए के तैयार, लेकिन बराबर तुमहू खाए के परी वतन ही। ये बुढ़ंचा बताए देइत है, हमरी बड़कई जिज्जी कुछ कहो तो हम बताए देइत चंपा बच्ची तुमहू कहिया। बड़कई जिज्जी रोटी नहीं बनाइन संझा कहिया, रोटी हम सेकेन, हमसे बची रोटी, आटा हम सानेन पिसानो, हमसे बची रोटी। बताओ का करिहो? काटा जाई, बिने जाई, हमहिन पंचे सब कुल कज के धराई, गोहूँ काटी, जन मंजूर नहीं डरतो। अकेले हम पंचे तीन जनी उफरी तो पूरे 4-5 बीघा खेत काटी थे। अब वही के बाद मान लियो चार रोटी बची नहीं गई, तो वतना हम पंचे करी के दई थे कि मान लियो बचिन गई तो अपनी भैंसी खवावे, कहूँ दूसरे का नहीं खवावे खातिर जाती है बड़कई जिज्जी। अब बड़कई जिज्जी नहीं बनाइन, उनका कुछ कहो ना, बनाएन हम, हमका जौन कहा को हमका कहो। फथर काटो, हम तुमका बचावा चाहित तो तुम और पिकिर पिकिर पिकिर, बिना बोले रहाइस नहीं होत है ये के। घुघुटा हो तुमका तो हम अबहिन बताइत है बहिन, ज्यादा हमसे जबान लड़ावे कोशिश ना करियो, हाँ जान दियो। तुमहिन बनाए तो तुमहू कही, आज की बार रोटी बचा के ना चाहिए, नहीं सबका चबोबे और डंडा सुबेरे उठी जाई हमार, जान लिहो। अगर यक्का रोटी आज के बाद ही बची तो। मने काहे ना बोली, काहे ना बोली? पूरे गेहूं कटाई था, पूरे साल भरे धान कटाई था, पूरा सब कुछ करी था हम पंचे, कटिया बिनिया लगवही निरवही, एक्को जन मंजूर नहीं डरतो, सब कुछ करी तो काहे ना बोली? मान लियो चार रोटी बची नहीं गई तो ज्यादा टिकटिकाए ना बुढ़ंचा हमसे। देखे बहिनी भैया बाबू लोग, देखे आप लोग कहत ना जौन कि बड़ी अच्छी पतोह है, बड़ी अच्छी, बूढ़ा खराब है। देख लियो, देख लियो हमरी पतोह है कतनी अच्छी। अबे काली फल फ्रूट टोकरी भर भर के, टोकरी भर भर के लाए लाए इनका लिलाए ना नानी हुनका, अपने नाती पोतन का नहीं दीना है। और आए के देखो कैसा जबान लड़ौती है आज। देखे भैया बाबू लोग, देखे आप लोग बहुत इनके साइड लिया था ना, तो देख लियो इनके करम, देख लियो। का भैया बाबू बहिनी लोगन का देखौती, वही सब तुम्हार करम जानत है। मार एक दिन फल के टोकरी नहीं ले आई, मार सेब संतरा नहीं ले आई, अब वही का गई है साल भरी, 9 महीना का छुट्टी, एक ही दिन का फल फरूद सेब संतरा लाए मैया, 9 महीना का लड़का अपने आप पाली पोसी जाई। बस एक ही दिन देखावटी डरामा कर दीन, सबका दिखाई दीन कि हमारी बड़ा अपने पतोहियन का मोहाई थे। एक ही दिन में मोहा का डरामा करिन, दूसरे दिन नौटंका दिखाई दीन अपने। अरे का यार बनवारी की अम्मा, बड़ी देर से कर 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 घर मा लाग, हमका हुआँ तक का सुनाई परत है, बैठी रहन दर्शनवा के दुआरे। अरे तनिक घर मा शांति धरा करो, शांति बनाए रखा करो। तुम तो बोले ना बनवारी के बाप, समझ गए? हमका अपनी बहुरियन का, हमका अपनी तरीके से हैंडल करे दियो, हैंडल, नहीं तो फिर ई निखरी जइहैं हमरे हाथे से। अरे बनवारी की अम्मा, समझे कोशिश करो, बहुरिया बहुत अच्छी है, तुम अपनी सोच बदले कोशिश करो, तुम्हारी बहुरिया लाखों में एक है, लाखों में एक। का या अम्मा, काहे कहिया घर मा तमाशा मचवाए रहतू जब देखो जब? वहाँ दुआरे तक का आवाज सुखवा कहिस कि जा तुम्हारे घर मा लड़ाई होत है। हम वहाँ तंबाकू पीत रहन वही के साथे बैठी, अब भेज दीस। वहाँ तक का करकरौआ सुनाई पड़ रहा, काहे लिए अपने घर मा हमेशा तमाशा तमाशा हुआ करत है? अच्छा, तब अपनी मेहरियन का पाछा लिहे आए, अपनी मेहरियन का पहले अपनी नानी हुनका देखो का करती, तब फिर उसके बाद जाए के बात करियो आगे। अपनी नानी का देखो पहले मोटका को, देख लियो तुम्हारी मोटका होरी का कर रही, का कर रही। संझा कहिया अत्ती रोटी बनाई लेती कि सुबेरे खावा, संझा खावा नहीं चुकती, आ जा जाए बहाउती फिर। अरे तो कहाँ जाए जाए बहाए दे रहे हैं? भैंसी नहरा का तो यहाँ चार चार ठे अपने भैंसी हैं, उनका दे दिया है अपन। का होई गवा, भैंसीवा खाई लिया है। अरे अम्मा, तुम रहे दिया, उनके चक्कर में ना पड़ो। हाँ, द्याहो गोली। अरे चुपाए रहो बनवारी के अम्मा, चुपाए रहो, घर के बाहर तक का आवाज जात है, या ठीक नहीं लागत, बेइज्जती होत है कि पतोहियन मा, सासन मा, यहाँ नंदन मा लड़ाई होत है। अरे बाबूजी, इनके ना समझ में आई, इनके समझ में ना आई, इतना हम पंचे समझाए डारी, ना समझ में आई। अगर हम पंचे बुराई करे इनकी बैठी ना पूरे गाँव में यहाँ, तो गाँव के मेहरिया थू थू करे, थू थू। मगर हम पंचे कब्बो इनके इज्जत नहीं जाए देत, कब्बो इनके इज्जत। हम हमेशा मान सम्मान से बात करी कि हमारी सासू माँ बहुत अच्छी, बहुत अच्छी है। हाँ, जानित है जतना हमार पंचन के बुराई नहीं करतू, जानित है, जानित जतना बुराई नहीं करतू, बैठी बैठी पंचायती करा करतू, जातू खेते हारे मेड़े, बतौतू कि हम पंचे कहूँ से बुराई नहीं करित है। अरे अम्मा, लगा दू चार ठैया के छोटकी के, समझ में आ जाए, बहुत टिक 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 छोटकी मंझली करी रही, वतनी देर से दिमाग खराब करे। आ चंपा बच्ची, आ तुमका हम आज प्रसाद दे देई, बूढ़ा तो बादिन में, तुमका हम पहले प्रसाद आज देई। लियो, आई गइन, आई गइन, बता का करियो, आई गइन, आई गइन, बता, बता का करियो, बता। चंपा बच्ची, हम कही तो हमारे मुँहे न लाग्यो, नहीं हम भूल जाबे कि तुम हमारी नंद आई, समझ लियो। हम दिखाई देबे हम कौन का चीज है ना। नहीं छोटकी, अब दिखाई दे, अब बहुत देर से हम बर्दाश्त कर ली ना, अब दिखाई दे इनका। अरे बचा भैया बाबू लोग, बचा, अरे बचा लिया अम्मा, बचा लिया बनवारी भैया बाबूजी, बचा लिया, बचा लिया, नहीं हमका पटक दिया है, उठा के बचा लिया। नहीं, अब उठा के तुमका पटकिन दई, बहुत टीवी टीवी तुम्हार जबान चलत है। अब उठा के पटकिन दई। दिन भर हम पंचे हार बाहर मराई, रोटी बनाए के दई इनके, चार चार बियानन का खवाई पियाई, टकलुआ हुन का सब कुछ करी, लेकिन इनके जबान पिट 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 कब्बो हमें पंचन की साइड न लिया है कि भौजाई ठीक है, चाहे मूड़ सर काट के रख दई इनके सामने। आज हम इनका बताइन दई, इनके औकात अपन दिखाइन दई कि हम का चीज हन। हमार नाम छोटका है, छोटका। आज इनका हम दिखाइन दिया भाई। अरे बचा लिया अम्मा, बचा लिया, बचा लिया, नहीं पटक दई। अरे बचा लिया, घुघुट्टा ही पटक दई हमका बहिने। पटक दे उठा, पटक दे। अब हमारा ऑर्डर है कि पटकिन दे। बहुत दिन से इनका सहता चली आन सबका। पटक दे उठा, आज इनका पता चली कि हम तीनों भौजाई का चीज है। अरे रह दियो, उतारो नीचे, नहीं लागी जाई चोट वोट। रह दियो, रह दियो, बस होइगा, होइगा लड़ाई दंगा बस ही। अरे बनवारी के बप्पा, बोल तू काहे नहीं कुछ बोल अपनी पतोहियन कइहाँ, नहीं उठाए के पटक दिया है बिटिया कइहाँ। देखा भैया बाबू लोग, देखा कैसा बूढ़ा अब कही रही, जब तक का इनकी बिटियन का जबान चलत, जब ना जौन है अपनी बिटियन का रोकी है, पतोहन का, पतोहन का हमेशा, हमेशा नांदे रही है। अब जब पतोह भी कलाकारी दिखाए रही, तब बनवारी के बाबू का याद ही आई। अरे हम काहे का बोली, जौनी तना करम करत सबका वही तना भोगे हम जाए, जाए। पटक दे, पटक दे मंझली छोटकी उठा के का, पटक दे के समझ में आ जाए। बहुत नंद, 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 तने दिन से जबान रट, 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 ये नंद आही, नंद आही, नंद आही, हमारी इज्जत करी, इज्जत करी, बहुत जबान खिया गया हमार।